माता पिता समान, वही तुम्हारा है। अरे बहिनी रे, धान अइसन जाम गयल बा कि उल्टा टूटत थकाई धइले त बा। एक बेटवा पढ़त लिखत कहे रे, देख कतौ आहिर अहिर आवत, लगा बझे कतौ बियाह शादी कइले, कम से कम एक रोटी पानी होइ जाए। लेकिन कतौ ना, एक खे बा आपन दिन भर बहरे बहरे करत बाटे, उहो संगे संगे का करे, कम से कम जरल बुताल आवत त रोटी पीठा त एक खे मिले। हाँ, अब उहो संगे संगे जर के आवत त गोरू चौआ, हिम्मत नहीं परत, यही में शीत गरम होइ जात बा, का बताई। पता नहीं कहाँ गयल बा, कहाँ नहीं। का हे माई? का भैया? कैसन हमेशा बड़बड़ाल करेली रे? अरे भैया, का बड़बड़ात है ये तोरे? बुढ़ाई दा तहूँ जौन हो ना, का बोलत ये रहा है? तोरे शादी बियाहे बदे का हमरे शादी बियाहे काहे तै चिंता करते? काहे? अरे चिंता ना करब। जहाँ भविष्य रही, जहाँ तकदीर रही, वहाँ होबे करी। बतिया सही है। अब सोचत है लगत बझत कतौ कई धई देई। हाँ, हाँ, लगत बझत अब कई अपना धई ले। पौरुख काम नहीं करत बा। ओके ढेर जरूरत है ओकर। अरे जरूरत नहीं हो, कम से कम रोटी पीठा टाइम से देती, सेवा टहल करती। अब तबीयत यह तो बा, हिम्मत नहीं पड़त हो। हाँ, बात तो सही कहती। अब एक भौजी का करत है? भौजी दिन भर खेते में उतना धान उल्टत बाटे उ। हाँ, ई बात तो हो जान लेबा। रहत तो एक मिला, मान ला घरे में तनिका अपन 1 घंटा खाली खेते में गए, तवन नटई काट होइ गए, शीत गरम बुखार चालू। त उहै न करत बा, केतना करी उ बतावा? चल अच्छा माई, हम देखत है, कौनो कोशिश करब। कोशिश करबा कि अपने मर्जी से करबा कि हमरे मर्जी से करबा? केउ आई देखी ताकि हमें पसंद करी और तहूँ जाबी लड़की देखबी। हाँ भैया, तबे होई कि अनेरा वैसे बियाह शादी हो जाए। नहीं, कतौ देखब ठहर ठकार कायदे का लड़की रही ना रही। बतिया कहते कि अब का लड़की तो आधा तो प्यार मोहब्बत में भागत बाई। अरे जाए देती प्यार मोहब्बत में। और चल अच्छा, जो तहूँ अपन खा पी के आराम कर, हमहू तही से आवत है, एक जगह जात है। जा अब आई सही, कतौ बतावे ना, तब हमरे बियाहे के जब तोके चिंता होइ गइल ना, अरे बहुत तो चिंता देख अब हम कैसे हम देख कर तोर चिंता दूर करीला। हाँ, बियाह सियाह कई के, हाँ, ठीक। काहे अपने मनवा करबा हमहू से? अरे भगवान, हम कहत है तोर चिंता दूर होइ जाई। हाँ। चलत ही कतौ मनौती मानब। मनौती देवी भगवती करिहे कि जनता करी, पब्लिक आई हमारे यहाँ। आई देखी, सब कहाला ना कि हे भगवान, हे भगवती माई, कौनो बढ़िया हाँ, कौनो घर भर अच्छा देता भगवान। नहीं तो ऐसे छछूंदर आ जाइए, घरे फूक देंगे। जा, जा भैया, चला, अच्छा, हम जात है, तू जा कुछ खा पी ले। जात है त तू करब, अब एक मिली बाद खेतवा में बात चलत है त, हे भगवान हो, कहिया दिन लौटी मालिक। अरे बाप रे। धान उन काट ले, आज भोलैले बाई, देखा कबले आवत है धान काट, मिला के बहाने आज हम कितना दिन के बाद हम धान काटा आए हैं। तो कुल हमार कुल खेते के धान कट गया ना, बस एक मिला के बहाना रहा है हमका, कम से कम अइहन त यहाँ का गला पेड़ो पाल बात के लौकबो ना कर सके। लेकिन सीधा नहीं करत। जब हम भइनी 12 बरिस का, जब हम भइनी 12 बरिस पिया मांगे गवनवा, अब का करी? अरे मोरी माई, फोनवा आई गइल का हो? ये कइले से हो फोन? अरे हमरी माई ये नहीं कइले बा। हेलो। अरे का हो करेजा? का हो? और बतावा, का हाल चाल बा? और ठीक है, एक मिनट रुका तो तहिया पुअरवा बिछा ले हो। कहाँ करत हऊ? अरे यह तोहसे मिला भी दुख ना। हाँ। आए हैं धान काटे जाना। अरे दुपहरिया में धान काटे जाइल हऊ? हाँ, ऐसा है ना कि कहीं अपने माई ओई कौने ओरी हऊ? अरे यह जौन हाँ बगीचा वाला खेतवा जौन ना है वो था नरवा में का? हाँ, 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 हाँ। वहीं हई ला। अरे ओहरे त हमहू हई। कौने ओरी हो? अरे उहे जौन बड़का टवरवा ना हो। अच्छा, अच्छा। वही टवरवा के पिछवा। अरे हमर में हे दरहित पाया हो। हाँ, हाँ। तैसे हरिया ताकर हरिया कोरिया कैसन का करत हव हरिया? अरे वहीं आल रहे है, हाँ। अच्छा। कहा त आई ओहरे। अउता काहे ना, हम तो चाहत है तू आवा। चला ठीक है, हम आवत है, हैं? हाँ। ठीक है, आवा, हम रखा थी जाना। रखा है, हम आवत है, बस 5 मिनट में पहुँचब। ठीक है, आवा त हम अपन काटत रहब, ई जिन कहा कि नहीं आई, बहकाई। नहीं, नहीं, हम आवत है, आवत है। हाँ, तू आवा। रखा लब से। ये बहिनी चली फटाफट काट ले, कहले रहे नहीं है ना। अइहन फटाफट मुँह कैले ने माई कहे कि अरे ओहो, कभा हम सरवा धान ना काटे रहे, आज बस अखे मोहब्बत कैले रहे, बस वही के मारा हम धान काटत है, हम खेते में गोड़ ना धरी सरवा के, हम वीडियो सीडियो बनाई, हम चलो धान काटे। अरे मोरी माई, यही में आमे के पेड़ और जामा बा, हट, डर सच में। अरे का हो? हाँ? अरे, आ गया का? अरे ले, आ न जाब त का करब हम? हम यही बगलिया त रहे हैं। अरे हमारी माई। अरे, और बतावा? और ठीक बा। ये देखा। अरे ऐसे ओढ़ के बतियौता खान कौनो लखू न पाई। अरे क्यों न लखी? अब हमार तोहार कौनो चोरी हो का? नहीं। आज मालूम है हमार माई का कहले से? का कहे? ये कहले ना कि ऐसन है बचवा, अब तू जौन हो। अच्छा, ई बतावा, आज हम कैसे लागत है? अरे बहुत सुंदर लगत है। अरे मोरी माई। आज तोहार देख के ना हमार एकदम तबीयत खुश हो गई, मन कहा था ना। हाँ। का बताई हम तोहें? प्रेम लोई के लौट जाई। अरे लौट का जाई अब, हाँ। हाँ, लेकिन चल है देखा, अब ना, अब हमसे बर्दाश्त ना होत हो, अब हम तोहसे बियाह कई के तबे मानब। इहे तो हलिया हमारा भल बा कि ऐसे हम का रोई अपन दुख। हाँ, तो सुना, अब आज के बाद मिलना जुलना बंद। अब हम आवत है लेके कुल सर सामान, अब तोहसे बियाह कइ लेई मंदिरे में, अब मंदिरे से बियाह कइ के सीधा घरे। यही हगना हटिया में बियाह करबा? यह नाही हो। हाँ। अबहीं तू चला जा घरे, तई बढ़िया से अतुआ तैयार होई के, अब हमहू आपन माला फूल अतुआ कुल चुनरी फुनरी लेके आवत है। ठीक हो? ठीक है, अच्छा हम नहाबा धोबा। हाँ। अब तू आया वही मंदिरिया पे। हाँ, हाँ, वही मंदिरे पे हम पहुँचत है। ठीक है, तू चल मंदिरिया पे आया। हाँ, ठीक हो, ठीक। ठीक है, हम चला जाए ना? चला, अच्छा, चला, हमहू तब जात है तब। तू आगे निकला, हम पाछे। हाँ, हम निकला। सही। चला बहिनी, आज कम से कम आज हमहू टिकुलाए जाबे। आज टिकुला, ऐसा टिकुलाए जाब, पहले पर का साल भर जात जात हमहू लड़किया के माई हो जाबे, हमहू कम से कम लड़कोर हो जाबे। वीडियो बनाए ला लड़कियन के कमी पड़ला, कम से कम वीडियो में लड़कियों के लेके वीडियो बनाई। चलत हई बहिनी, फटाफट कहले ना नहा धोई के आवा, हम चलत हई नहा धोई के फट से आई। चली बहिनी, अउता होइहैं, माला फूल लेके अउता होइहैं। अब आज हमहू बियाह शादी कर लेब, कम से कम जोड़ा के संगे वीडियो तो बनाई। हाँ, ओइसे रहत रहे, कुंवारा रहत रहे, ऐसे कुल लड़किया फड़किया कुल अंडक बंड कमेंट समेंट करत रहे। अब आज ऐसा बियाह कर लेब तो हमरो दुल्हा हो जाए, हमरो बाल बच्चा वाली हो जाए, कम से कम ओथा होए तो जाबे, बियाह शादी कर तो लेबे। घर आवत हन, का लगत हन, आवा एहरे। अरे का हो, कब का आइल हो? अरे हमारी माई कैसा नी का कुल हम, ए देखा, कुल खरीदे है। हाँ? खरीद के माला और पिछौड़ी का कहाला ने के? पिछौड़ी। हाँ, ला ओके ओढ़ा, ओढ़ा पहले। अरे मोरी बपई, हम तो जानी तो ऐसा बियाहवा करबा हो। नाही, वैसा कैसे कैले? ए, चप्पलवा उतार दे भगवान के लगवा। चप्पलवा में कवन उहाँ निकाल दे? ना, जा, जा। का ले, निकालबा का? हाँ, ले। चला। आवा है, देखा, यह भगवान के जौन हो, कहा तो निकाल दे भाई, तोहार इच्छा हो चप्पल। भाई, हाँ? भोलेनाथ हैं। ले, तोहार मने हो तो। हाँ, ले। चला। चल। चला, अच्छा। केहू गवाहू वाला ना बाटे कि केहू गाय दे। चला, वही माई हो, आपन गाई, हमार चला, हम ही तोहरे पे गाय दे का? गाय दे तू, काहे ना? हाँ? गारी गाय देत है, जिन कहा कि अरे, हमरे पे गारी गाइबू? और का? अरे, कौनो देवी भगवती का गाना गाए। दुल्हा का बहिन न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, खाली गलियन में लड़का पटावे में तेज। चला देखिए, चला देखिए जौनपुर का टीडी कॉलेज, चला देखिए। हाँ? चला बस कराई। कम से कम लौकत। ए बहिनी हे, तनी यहाँ आउ तू। बोला ले तू है। तनी यहाँ, अरे बूढ़ा के। मोरी माई। ए, तनी सा एक गा दे तू, हमने के बियाह करे। और है ना, सर, अम्मा का आशीर्वादवा ले ले का? ले ले अम्मा का आशीर्वाद। खुश रहा, भगवान करे दूधो नहा पूतो फला। बहिनी बियाह कइलू है? हाँ। तोहर माई बहिन केहू ना रहल है? केहू हमरे ना, हम ही सबे प्रेम व्यवहार से आपन करे हैं। चुप रहा, चुप रहा, नहीं कहीं। तो हम अनाथ है अम्मा। अनाथ हो? हाँ। अरे राम रे राम, जेके केहू ना रहलो के भगवान है। ते गावा अम्मा। गाना गाई? हाँ, ते कथे गा दे। बियाह हो गल ना? बियाह होई गल। हाँ, होई गल। हम सबे कब से बियाह कई के अगोरत रहे। गाना गाओ बते। केहू मिलत ऐसे गाय दे, अब तोहई भेटाई गइलू तो तोहई गाय दे। अच्छा, गावत ही बेटी, गवाऊ न बहिनी। चला, अच्छा गावा। रघुपति राघव राजा राम, बसनी को बंदा दे भगवान। रघुपति राघव राजा राम, बंदी को बंदा दे भगवान। द्वारे पे बैठी पापा रोवत है, जाना बेटी तू ससुराल। ससुर समझना पिता समान, वही तुम्हारा है अरमान। ससुर समझना पिता समान, वही तुम्हारा है भगवान। रघुपति राघव राजा राम, बंदी को बंदा दे भगवान। द्वारे पे बैठी भैया रोवत है, जा ना बहिनी तू ससुरार। भैया सैया समझना जीजा समान, वही तुम्हारा है भरमान। सैया समझना जीजा समान, वही तुम्हारा है भगवान। हो गल ना बहिनी? अरे बहिनी, चला, अच्छा, बड़ा बहुत नीक अच्छा गाना कैलू, गाई। आप आ गइलू, गाय देलू, हमार सबका बियाह सफल होइ गइल। ए, हाँ? रुक गल। और रुक गल। अरे रुकल ना हो, इसे चलत। काला हो गल ना? ना, हाँ, काला होई के नंबर बताओ। हाँ, तो उसे टिप दा जाई। कौन टिपी? अनेरा कैसे हम ना जानकारी। वो खाली छू देबू, चलत रहल है। देखा, चला, चला। बंद करो, बंद करो ओके। तो का करे? का बंद करब? अब रोक बंद करो, उधर चालू करो। काट ले यहाँ भैया। चल कर। चला बहिनी जानू, बड़ा चला, अच्छा, जा। हो अम्मा। अब हम जात हई ना। हाँ, जा तू। जे नाथ रहला ओकर हम आइला ई मंदिर में, जे बियाह करो सबका गाना गाइला। हाँ, तू एक भक्त हो का? हाँ, ये पूजा पाठ करीला, हमारे केहू ना है, नहीं कि देखीला रात भर दिन भर बैठ के। चला, अच्छा, कबो आइब, बियाह भल अम्मा ना, आइब कबो तब तोहसे मिलब जानू। ठीक है, ठीक है, आऊ, लेकिन एक लल्ला लेके आऊ। चला, ठीक है। अब हम चलत हई बिटिया। भगवान तहार ऐसा बना रहे हैं तो हम लल्ला ना, लल्ली लल्ला दुनो लेके आई। चला है का, अब माई अगोरत होई वहाँ, हैं? चला। आवा। अरे बहिनी, एक मिला पता नहीं कहाँ गयल है, कहाँ नाही, जीव बन्ना उबियवा देले हउवे उ। हाँ, पता नहीं कहाँ जाला, ओकर कुछ मजहम मिलत नहीं है। पढ़े जाला कि जाला खेले कूदे जाला कि लड़कियन में जाला, कुछ मजहम। अरे, ई का देखत है? हाँ, ये माई है। अम्मा नमस्ते। खुश रह। अरे बहिनी, कैसन आला माला है लाल पियल ने? अरे माई, ये बियहवा कहत रहली ना कि बड़ा तो देखे चिंतित रहली। हम सोचे बियहवा कई लेई। अच्छा, तो बियाहवा कई लिहा, एक बार तनी हमनों से तो नहीं कहला, बतावा। अब हम्मा मिल गईली ना बढ़िया लड़की और करतबी लड़की, हम अपन कई लेहे। अच्छा, तो ई बढ़िया लड़की करतबी पाई गईला, तो समाजो देखला, गाँव पुर, अब देख माई, अटमंगरा मटमंगरा ना तोरे गाड़ी हरदी लगल ना कुछ कुल लगा, वही मंदिरे कुल लगा। हम सब गयल होई, तई नचले गौले होई, तनी रान परोस आवत नात रिश्तेदार। जब हम बताई तो तू करे देतू, हाँ? हाँ, बतावा। ए माई, तै देख, चिंता जिन कर, कौनो बात का चिंता है तोके बताओ। अरे भैया, नात रिश्तेदार सब पूछिहैं, का जवाब देब हम? अरे नात रिश्तेदार तो खाए के देइहैं। हाँ, खाए के त ना देइहैं, ना हो बहिनी, तो फ्री रहलू का बहिनी? ए माँ, हम इनसे प्यार करे रहे। तोरे प्यार में, प्यारा में दुनिया मर जाता, कट जाता बा, भाग जात बा। भौजी खेते में रहला भाई, काई होई, पानी वानी पियत होई नहीं, घामे में बौराइल होई, हवा पानी लेत होई। अब तो भौजी आवत बा। नहीं तो भौजी के बोलाओ जौन हो। का हो माँ, ई कुल का होत हवे? हाँ, ए भौजी, पाला दी। बहिनी। खुश रहा भैया, ई कुल कैसे माला ला पहिले है? आ, ई के ह? देखा हमरे जने आई। तोहरे जने आई। हम शादी करे है ना। ए भैया, ना भात, ना बरात, ना हीत, ना नाथ, ना चला, अब लेके आई गेल है, अपन भोज भात दे दे है। कैसन भोज भात? ई कौन बात भैया? ई कौन शादी हो? ई शादी के शादी कहला का? अरे बहिनी, हम तो नहीं लगत कोई अम्मा। अरे अब ना तारी इज्जतिया जाता, अब ना नकिया कटत हा। अब तो उहे तो कहत बाई हमहू, लेकिन एनाने गुटुर गुटुर सुन के कहत हन चला। अभी तो सोचत होबू कि दहेज ना मिलल, हे ना मिलल। ई दहेज का ह? ई हमार कमाऊ पत्नी ह। कमा के देत है तो तू खाया, का दिक्कत है? लेकिन ई ह, ई बतावा, हमरो तो बड़ा शौक रहला कि हमहू अपने देवर के बराते चलब, सबका जैसे भौजाई आगे आगे नाचत गावत के जानी, हमहू अपने देवर के लेके चलब। हमके का पता कि कुल अरमान पर पानी फेर देबा। दीदी, काहे ऐसे काहे कहत हऊ? अरे बहिनी, तोहई से बियाहवा कइले होतन, कम से कम घरवा बता देले होतन, लगन पताई पड़ल होत, हरदी बोलत, मटमंगरा बोलत, सही बात है। पूरा बोलत ना। ए दीदी, हमारे घरवा वाले ना मानत रहे। तोरे घर वाला हमने मनौले होइत ना, हमारे बूढ़ा हमने जाइत ना। कबो न मनता ने, ने का ऐसा नहीं, बहुत वीडियो बनाई, बहुत बढ़िया पैसा कमा ली। मतलब तू पैसा बदे लिया ले। ए अम्मा, हम तो इतना पैसा कमाई ले, उतना तोरे गाँव देश कर मन नहीं ले। अरे बहिनी, का हम पैसा बताई, कुल ओढ़ी के दसाई, कोई अम्मा, पेटे का पेटवे में रहि गई, गइलू गप्पा से टुकमक के कह के चल चल माई, हे देख, इ त राजकाज हो, होत रही, हे देख, चार मनइन के बुलाई के अपन भोज भात देवाई दे, हैं? और जाए दे, अब गुस्सा जिन कर। अरे हम का, तो सब ए भौजी। बा। का हो बोला? अरे गुस्सा जिन हो। हमरा गुस्सा नहीं, हमरा गोड़ा से ले से ले हम बूढ़े तक माई का करी, माई आज के बाद कल आँख मून ले भोगल तो सब झेले के तो सब। ए माई, हम जात हई तई, और देख, हमार चच्चा बुलावत हन। जा। देखी तो और का कहालन, देखी चच्चो का अच्छा, कहा। चच्चो तो सब वो आवत है बहरवा से, तो हल्ला मचल है। अम्मा के समझावत है ना। तू अम्मा के समझावा और तई अपन देख माई, इन्हें लिया जो घरे में। तोरे माई के बड़ा सपना रहल कि चार चक्का लेब, ई लेब, ऊ लेब, कहाँ गयल? हम का बताओ बहिनी? गाय के लिया जा घरे में। ई गाँव नहीं का भाई, नहीं बियाह करके लेके आई, लेकिन हम केतना रुपया वीडियो बना के कमाई ला कि उतना तोरे गाँव देश का सरकारी नौकरी वाला ना कमात होई। हाँ, तो के पैसा का नोटी पर सुतइहैं अम्मा, तू टेंशन मत कर। बहुत पैसा कमाला। तब बस पैसा वाली मेहरारुआ लियालन, हमरे जांगर हव ना, घूमी ला दिन भर, तो मेहरारू कमाई के देई, तो हम अपन ऐश करी। हाँ, तो अरे उहा कही है अम्मा। संग है, अब वीडियो बनाई, हम बनाई संग है। संग वीडियो बनाई, तो उहा कही ना, "बेटा, बेटा जिन कर सासू, अब बेटा तेरा मेरा है", यह कुल कही। अब ई सोच ले, अन्ना चाहिए ना, ना तब का बनी गली गली लेके जाई ना, ये मन बिगाड़त है, हम ऐसा ना। हम बिगाड़त नहीं, तो बनावत है। अच्छा, हम जाते, चच्चा बुलावत है, हम जा भैया। आवत है, हाँ, हाँ। जा, अब तो जवन जा, चच्चो बढ़िया से पूछिया, बढ़िया से तो हम बतियइहैं। तोरा शरम ना लगत है? एक बार बहिनी, तू वीडियो बनावत हऊ, तो पैसा केतना पावलू महीना का? हम महीना 70,000 महीना पाइला। अच्छा, 70,000 महीना पावल। हाँ, अब बुढ़ियो बुलबुल हो जाई, देख ले पैसा के पीछे। चला, 70,000 पावत हऊ, अगर का बड़बड़ात हो दीदी? कुछ नहीं, खाली अम्मू के 20,000 का खर्चा चलइहे, तब 50-50, 1-2 महीना के 1 लाख होइ गया। बतावा, तब तो बड़ा पैसा हो बहिनी। तब का? चला तब, तब लेके पैसा से कमात रहू, कुल पैसा रख ले हऊ। तब का करबू? अब पैसा लेके चाटा जाए। इनके का खतम कइ दे रहे ना, आवत रहे तब है। चला तब बहिनी, तब अब कौन टेंशन बा जानू। चला तब दूनो जनक जब प्यार में कुटुर कुटुर होई गल बा, तब का करी जेठान, का करी सास, का करी सब। आ चला, लेके चला तई बहिनी, जब इतना पैसा वाली हो तब चल चला। भाई, हे चच्चा बुलावत रहन, वैसे कहत रहन करे, ऐसन का गलती कैले? चला। इन्हें लिया चल घरे में। अरे चला। पैसा वाली बहिनी बाई, तब का दिक्कत, हमहू पैसे के लोभी रहे है, जवन दुनिया दे तवन पाई दे। पैसा वाली पतोह पौले बाई, अच्छा से हमहू का करब, अब एक तो कुछ करबो न करब, अब जौन करत रहे उहो न करब, अपन कमाई दहिए फुकौनू लोगन, हम अपन खाब, का करब, बुढ़ाई जाई।